अंदर घर चला यार, का बैठे यार? अरे, अरे। मूते के बाद ना एकदम जनाए परत कि स्वर्ग में पहुंच गई, मजा आ जात, मूड फ्रेश हो जात है। सही के है। हाँ। शरीफ भाई, एमे पानी नहीं आवता, चलावा यार। अरे पानी एमा आवता है कि ओहमा आवता है? पानी देखा केहमा आवता है? ओहमा पियता है। कहाँ जाता हो? चला आवा नहीं, अमरनाथ भाई, चले। चला जाता, चला जाता, आवा देखने दो। अमरनाथ गुरु जी बहुत पेली है, चला। यार, अमरनाथ गुरु जी से हम डराए रहे, हम नंबर बता देते ही। उनका हम पेलब सही हो, जिनकी तो बैठा तू बैठा, आवा यार, बैठा। कौन सा ये बनाई? तू खावा? बनावा। लिया भैया, सुरती खा, देहिया में फुर्ती लावा, अमरनाथ के गुरु जी डराना। ल्या। बनावा, बनावा। ल्या, इनका पकड़ा, बनाई मीजी। आज तो 15 अगस्त है यार, का बटे यार? हाँ, देखा जाए का बटे। यार, रसगुल्ला बट जात तो मजा आ ही जाता है। यार, वही छेना वाला बटवा दे, का बात रही? तेरे बापू खाए हैं छेना वाला कबो? यार। ये कौन है नलकवा पे बैठा है? यहाँ पे तिरंगा लहरावे का है, ये नलका पे जाए के पता नहीं का करत है। रुका तो बताई इनके। ये हमके अमरनाथ गुरु जी अगर समोसा लड्डू ना खवाए तो पक्का पेलब चौराहा। यार, अमरनाथ गुरु जी हमेशा यार। तमकुइया देखा सही हो, पीली के रे। और एक चढ़े नहीं। दे बेरा तनिक और बना लेते तो। आवा यार, तोहरो बना लिया, आवा। ए, तमकुइया लावा तो। नहीं, हो जाए रहा, जे रहा। तनिक चुनवा मिलावा यार, तो कम जनाता चुनवा। यार, चुनवा तो तो अब तनी चूना उना लगा दिया बमाऊ ना। नहीं, नहीं, यहाँ गुटखा बनाओ, तमाकू खाओ। अरे गुरुजी, अरे गुरुजी, अरे गुरुजी, अरे। 15 अगस्त आई है, राष्ट्रीय गान वान गावे को नाही, यहाँ हमार तमाकू मले हो। कासे कबूतर चढ़ जाई ऊपर, खासे खरगोश हो जाई बेहोश। घासे गमला, गुरुजी घर मा होइ जाए हमला। अरे भैया, अरे भैया। का हो भैया? अरे बहुत पेले हैं यार अमरनाथ गुरुजी। हमका कहीं ने बड़ा तू पेले वाला काम करता। का भवा? जौन गुरुजी के घर में हमला पेला था। पेले तुमका, तुमका कहीं बात चला। मगर एक काम करे। तू सुरती वाला में रहा, तू का करबू, पेली जाबू भैया। लहरावे ही भले पेला गई, मगर सुरती ना छूटे। ला। अमरनाथ गुरु जी वही ना तो हमें नहीं, पेल ले जल्दी, अब बैठे, जल्दी ले। मारा तू। खा ले। Oh no! Oh no, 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 no. बस स्कूले मार तो पढ़ाई कराएं, बस तमाकू रगड़ें, कतौ गुटखा खाएं, और कुछ करे नहीं ना। 15 अगस्त आई है, रुकत बताई आप। अब सारे तो जाति बा, अगर प्रधान तमकुइया ना खाए होते 15 अगस्त के दिन कुछ सुविधा, गुरु जी गुस्सा है, अब तो ये बकरी बनाई थी। ए रे देख, बेल्ट निकालत है रे। ये भैया बचाया। केका केका भोजपुरी गाना 15 अगस्त पे याद है? अरे देख, देख, देख। पैंट में कौन का अमरनाथ गुरु जी? अमरनाथ गुरु जी पैंट में कौन डाल के? अमरनाथ गुरु जी, अमरनाथ गुरु जी। सुनाओ, जौन कल तुका कविता याद कराए रहे, सुनाओ। ए, भारत माँ को पूजता हूँ दुर्गा की तरह, पूरा पाकिस्तान को चबा जाऊंगा मुर्दा की तरह। हैं? बैठो, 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 बैठो। बहुत अच्छा सुनाते हो तुम, बैठो। बहुत अच्छा तुम्हारा तैयार है, बैठ जाओ। हाँ शरीफवा तो सुनाई दीजिए एक शायरी। अब हम का सुनाई यार, अब तो पहले से हार मन्नत हवा गुरुजी। ए, ते का करता रे? खड़ा हो। वैसे तुका कुछ नहीं याद हुए, जौन कुछ याद हुए वही सुना दिया, समझा? हुआ सवेरा कुकुर बोला, सब बच्चों ने आंखें खोला, आंखें खोला पठान तमाकू माला, मल के खाए हगने गए, हगकर आए खाना खाए, खाना खाकर गुटखा खाए, गुटखा लगा के छौरी पटाए, छौरी। तू रहबा सारे लफंगे के लफंगा। गुरुजी कुछ गलत कह दीन का?